यह हुआ है, नैहरे मा रहो तो सबके बरोबर बैठो, ससुरे मा रहो तो सबके नीचे बैठो। अरे तो का खपड़ोई बैठा चाहत हू का? मने कहो, एक चीज हमरे समझ में नाई आवत, अपने लड़कवा के समनवा, अपने बेटवा के समनवा हम नाई तोसे पूछ पाइत है, कैसे हमरे हीरो यस बेटवा तू पटाए पाए हो? हाँ, मने बताओ, कहाँ हमार भैया, कहाँ तू उनके में लागे लायक नाई हो। ऊपर से तू एकदम नाई पढ़े लिखे हो। हम उन्हें नाई पटाए नटाए ना, उन्हें हम पटाए ना। अरे हो देखो कितना झूठ बोलत ही। यही नाते तो सुने के नाते आज हम बैठा है कि देखी हमार महतारी बहन इनके साथे कैसन सलूक करत ही, तो ई जौन मेर का मेहरारू मिली बा हम ही के लगाई देती। ना, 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 ना रे, हम तो मान नाई सकी थे। मने दादा, हमार बेटवा तुहे भला पटाई, शुरू से ओकर गोरहर लावे के शौक रहा ना? कतई नहीं, हमहू नहीं मानब। भैया ऐसन करी नहीं सकत था। सही बात है। करी नहीं सकत था तो कहाँ से लाके बैठाए? विश्वसवा नहीं करती हो सब तो कहाँ से आखिर हम आए न? विश्वसवा तो करे परी। बताओ, अपने फोन करके हम अपने झांसा में फंसाए नहीं, और को हम ही लगावत ही। अच्छा रे बिटिया बे, हमहू के लागत है, आखिर चाहा ना तो कैसे हता है नहीं? अच्छा पूछो तो पटी कैसे? तब कैसे पटाए तुम्हारे बेटो को? अरे अब पटी गन तो पटी गन। अच्छा, हम ही छुपावती हो, हाँ? अरे जो हमरा ही लोग है, तुम्हें कहा पूछ लिहन, घर में हलाई दिहन, हमरा लोग ना पूछित, तो तू ना घर का रहियो, ना घाट का रहियो। और नैहर वैहर तो तहार दादा वैसे छुटा है। अरे दादा, नैहर ताना मार दी बुढ़िया। का कहियो? कुछ नहीं मम्मी। आए कुछ कहू तो है। यही हमरे महतारी बदौलत घर में घुसरे पाए हो, हमरे महतारी छिपावत नहीं। जो कहो सकलिया सुरतिया हो तौरो। देख ले मम्मी, समझा लो दोनों जनी का। सकलिया सुरतिया भले दोनों जनी गोरा रही, लेकिन उनके दोनों जनी ले सुंदर हम हई। इतनी इतनी उम्र का लागत ही सब है, बैठाए हो अभी तक। हे, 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 हमरे महतारी बाप के नाई खाला था, हमरे लोग का बैठा, तोहार काहे फाटत है? अरे तुम्हारे बिटियन का सकल निहारत है, उम्र निहारे आयु हो। गजब परी जाना, अम्मा कम्मा ही ना नहीं। हाँ, मने बताओ, हमरे लोग का सकल निहारत ही हो, उम्र निहारत ही। देखो, हम समय से जहाँ आवे के रहता, हाँ, आई गए। कुल चीज समय से अच्छा लागत है। अच्छा, तो तहार का मन है? तारी हम मनसा कि हमरो बिटिया तहार वाली कह दे, जैसे तू करी हो। कि जने घर खाली हो जाए, तू राज रह जाओ। अब आजू के तारीख से हमरे बिटियन का सकल निहारे भर ना, गोड़वा के धौनरिया नहीं बोलना नहीं। एक जनी मुँह चीरा है, बीघा भर में एक जनी चुनियाए रहती। फिर कुछ बरबरानी हो। नहीं मम्मी, लाओ बाबू बुढ़िया कुछ सच्चाई थोड़ बहुत बताई दी, ना करेजा खाए रही हैं। वह बात रटे कत्ती बैठ गई हैं आज तीनों जनी, कबुल भाग रही हैं। ओठवा बहुत फरर फरर चलत हो, जब पूछी तो का बरबरात बतावत ही नहीं हो। अरे वो कही था ना मम्मी, अबे जैसे नई नवेली है, उतना अपन लव स्टोरी सुनावे में तनिक शर्म लागत है। कल तो बता दी था। का बोले, हमरे बियाह के चर्चा चला रहा, तो एक दाईं हमरे बप्पा या भैया यहीं आए नहीं रहे, तो का बोले, तोहरे ही लड़कऊ, जेकरे पर हम आए ना, वो जा कह दीन कि हम कोनो और लड़की से प्यार करी था, या हम ई शादी नहीं करब। तो हमरे बप्पा भैया चला गए रहे, वो लड़कियां हम ही रहन। तब कहे दादा, तू कुल कह डारी, तोहार बाप आ रहे, तोहार भाई आ रहे, तो हमार लड़का कह दे कि हम कोनो और लड़की से प्यार करी था, तो कह देत कि हम तोहरे बिटिया, तोहरी बहनिया से करी था। नहीं तो हम उनका गलती नहीं रहा, हम ही उन्हें रोक दिए रहन। काहे से अपने दिल के बात बताई था मम्मी, हम रहन करिया, हमरे बप्पा, हमरे भैया जब बियाह हेरे आए रहे, ओकरे बाद तय कह दिया था, और सब जने हम मान गए होते, तो लड़की देखा जाते, तो हमें देखते सब कि करिया ही, तो ना निकर के बियाह ना करते, काहे से तोहरे घर में सब गोरहर गोरहर है। तो यही मारा हम चाल चल के, और यन्ने लिहन पिटाए। अरे तो देखे तोहरे बप्पा आए, तोहरे भैया आए, तो वैसे पहले में कैसे वक्त पटाए ले रहे हो? झूठ है, झूठ बोलत हो। सही बात है, झूठ तो बोलते ही। मने इनका भैया आए, इनका बप्पा आए, और ये ओकरे पहले हमरे भाई पटाए बैठी रही। सरासर झूठ। हमहू के लागत है रे गुड़िया दीदी, झूठ है वही बात। तब का सुमनी, ये झूठाईपन उठाईपन तार नाई जले का पहले बता दी था। नहीं, मैं झूठ नहीं बोली था, तब सुनो तो कहानी आगवा। जैसे हमरे भौजी अपने नैहरे कुंवर लगाए रही, तो हमरे भौजी का भैया ई बियाहवा लगाए रहे। हाँ, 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 ये तो हमहू जानी था कि जौन आए रहे तोहरे बप्पा, तोहरे भैया, वो अपने पतोहे के वथुआ से आए रहे। यही तो है नैहरवान के पतोहिया हमरे गाँव में थोड़े दूर पर। जाना सुनी में की होन के लोग। तब हमरे भौजी अपने भैया से कहे रही, "कोनो बियाह बताओ दिया, तोहरे घर के बियाह बताए दे रहे हो।" काहे से ही जबर बक हुआ, अरे बगले गाँव का। तो का बोले, ये रोज बात बात में हमरे भौजी हमसे कह परी कि हम अपने नैहर अपने भाई से कहे ही तोहरे बियाह है। नहीं, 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 राम कहो, राम कहो, भुलाए गन, भुलाए गन। गन खेते कलंग, तो हमरे भौजी हमरे भैया से बतावत ही रही कि ना हो अपने नैहर में अपने भाई से कही, और जौन हमरे नैहरो बगलिया गौवा है, वहीं चर्चा कराए। तो हम सुन लिहे रहन ई बतिया। ओकरे बाद महिया, का बोले, हमरे भौजी जब अपने भाई लगे फोन लगाई हमरे बियाह कत्ती, तो हियाँ से ये नहीं फोन उठाइन। अच्छा, तोहरे भौजी अपने भाई लगे लगाई फोन, तो हमार बेटवा कैसे उठा लिस? फिर झूठ बोलिस। नहीं, बतिया सुनो पहले। तब जब हमरे भौजी अपने भैया लगे लगाई, तो हमार भैया इनका नंबर दे दीन। तब जब हमरे भौजी इनका नंबरवा पाए गई, कहीं वही लड़को से बात कर लियो, बस वह तो हुए निशानी। बस वही में से इनका नंबरवा हम निकाल लिए रहा, तो हम ही लगाया हूँ। तब बातचीत करत करत हमसे पट गए, तो हम रहन करिया, तो हम भड़ा भड़ा टसन। तो वह जब टसनवा हम कस के दाबी सी, तो हम सोच ली हूँ कि बिहान हमरे बप्पा और भैया जात हैं बियाहवा देखा, जहाँ भौजी ठिकुआवत ही अपने भाई से कही कर। तो पहले में हम नंबरवा अपने भौजी के मोबाइलिया में से इनका चुरा के इनसे हम प्यार करे लागे। मने कि जैसे बातचीत, अब का तू हमरे लड़का लगावत रही, डरात रहन। तो कुल मिला जुला के हम इनसे पियरवा ही नाते करे लाग रहन कि हम हई करिया, और बस जैसे बियाहवा तय हुई तैसे लड़कियां देखा सब है, उतना तो कह दे तो नीक नहीं। तब आखिर तब तू भागू काहे हमरे लड़के के साथे? तो सही बात है, तुम्हें देखे के बात तो नहीं है हमरे लोग करी। ये तो है ही है। तो हम यही मारन न पहले में पटा लिया रहा ना कि जोने से थी अपन जब प्यार हो जाए तो ये बाद में हमने देखबो करी हैं, तो सोच लिहे कि अच्छा चलो बीते 6 महीने से बेचारे से बतुआत रहन तो लाओ अपनाएंगे। तो हमार लड़कवा जाने हम करिया बिटिया से बतुआत है, हाँ? नहीं, वो नहीं जानत रहे, फिल्टर मार मार फोटो उनके परे भेजत रहन, तब और खुश रहे, कहा, "हाँ, गोरहरी सुंदर ही हो।" उ तो जब हम भगन इनसे दिन बदन, तो वही दिन के अनुसार राती महिया भागन इनके साथ है, तो रात भर जिलोप लइके रहे, तब सुबेरवा कट्टा मारी चक्कर आइल हन। फिर हुआं से लइके नेपालवा में चला गए, फिर नेपालवा से गुजरात, तब गुजरात से हियाँ आयन। यानी कि इतना तिगड़म तू रचियो, कुकुर कौआ तो तुहें पूछत नाहीं रहा वही सकल देख के, तब तू यह गुण निकारियो, हाँ? हीरो यस सोना यस गोरहर मोनर कपूर घात हमार लड़िका दादा। अरे तो भइल बे हमर करीबे का। अउ हो न कहा कोर्ट मैरिज कइके बैठ गयो। तब का रे बहिनी बेटउआ कहत रहा कि कुछ दिन बाद छोड़ छाड़ देबा, मरा है दो वहीं। कुछ ना, अब कोर्ट मैरिज कइ लिहे ही तो जान ले उनका कुल पक्का फोड़ है एकदम मजबूत। और का? अब तो गले फंसी गए, तो का करबू जब भैया के नसीबी में नहीं लिखी रही। हाँ, एक तो करिया ऊपर से पढ़लो लिखलो नाहीं, यहाँ तोहरे लोग पढ़ लिख के बैठी हो। हमरे घर में अनपढ़ केहू नाहीं रहा दादा, पुराने हम होई, लेकिन कक्षा 5 तक हमहू अपने जमाना में पढ़े रहन, हमार घरे बर्बाद होइ गए। तो है ये। तो मने अगवा पढ़ी लिखी काहे नाहीं तू हो? यहाँ देखी था एक एक से काली क्रिंगल लड़की यहाँ नौकरी करत ही, पढ़ के नौकरी पाए जात ही। अरे अब जुग जमाना रद्दी के नाते नाहीं पढ़न। तोहरे के लिए जुग जमाना रद्दी रहा, ई कुल हमार लड़की वड़की पढ़े इनके लिए नाहीं रहा। जुग जमाना रद्दी रहा, रद्दी काम कइउ डारू। सही बात है। हम ऐसा ना कह डारित ना तो हम कुंवारी रह जाइत। अच्छा तो ये बताओ, मने तोहरे माई दादा खबर है कि तू हमरे ही घर में आयो जहाँ बियाह देखा यार है तहार दादा और तहार भाई? नहीं, उनके लोग कई चीजें खबर नाहीं है। होइ जाए तो हमें आए कहीं खड़े फूंक दी हैं। ये मारा डर लागत है। नंबर उम्बर धरे हो तो अपने महतारी बाप? हाँ, सबका है। थनवा पहिया हेरत हेरत गए रहे, एक दाईं फोन लगवाए रहे, उठाए रहो, बात करे रहो, पुलिसवा कहिस उल्टा दाब देब जो तो बिटिया हेरे आपन। तब से डरान बैठा, हाथ तकुल नाहीं का लगाए। यानी कि तोहरे बाप महतारी भाई भौजाई केहू पता ही नाहीं है, और तहार भौजाई अपने भाई से कह के अपने नैहरे बगले तहार बियाह लगावत रही, उन्हें थाहे नाहीं है कि जहाँ बियाह देखे गए रहे वहीं लवंडा पर ये रह गई, मनही लेके भागी। कानो कान नाहीं को जानत है बतिया, सब सोचा था कि कहूँ अलगट्टे कौनो लइ गई। तो तुम्हें यह कर्मवा करे के रहा तो का करते, कर्मवा करी हो, हाँ? तब सुधे कहे होते अपने माई दादा सोहर से, यारो से हमार लड़का हमें बताए होत, सुतारे बारात जात बियाहवे के लावत तुम्हें, जब तू ही वका नीक लागती रही। के हम? ओन्ने हम एको परसेंट नाहीं नीक लागत रहन। उ फिल्टरवा मार मार उज्जर उज्जर मोबाइलिया महिया फोटोया भेजत रहन, वही दीवाना होइ गए रही। बउरहिया कुल बताए डारत ही, हमरे बेइज्जती करत ही। कोर्ट मैरिजिया के बाद रतिया महिया सुहाग रात मनाए, घुंघटवा उठाइन बउराए गए रहे। एक परेशान कही के। एक से एक ही। आई गई ही घर मा जोकर, खाली अब हंसा घर भर इनके करतूती। हे, सुनो एक चीज, आज तो बैठ गई इतना देर तक, लेकिन अब इतना देर तक कबो बैठे कोशिश कियो ना। जवान जवान हो, पेर पेर काम करो। करे बहनी, काहे ना काम लेव दाबी दाबी इनसे, जंगरे थाह ना है, देखो शरीर ये बतावत है। और का, कौन सा इतना दूबर पातर कमजोर है कि दया लागे देख के। इनसे कौन लगावे है हमरे लोग के, करें काम। वो तो कही था, अरे बेहत हुए कहा होत तो दुख उख पावत तो कोनो शिकायतियो करत अपने माई महतारी बाप भाई भौजाई नैहरे मा, कोनो शिकायतियो करे लायक नहीं, तो काहे ना ने बस गार लिया ना काम ले खूब अच्छे। और कामा वैसे हमरे लोग कई कई मरी गई, और तहूँ दिन भर में दो तीन दाईं हाथ गोड़ डपटवा करा अपन। हाँ, और का? इनके लोग लागत है सलाह करत ही धीरे धीरे कि माई दादा भाई भौजाई एकर तो जानत नाहीं है, चाहे जितना सताओ। अब लागत है हम कौनो चाल चलक परी। लाओ हिम्मत करके कहियो नैहरे अपने महतारी लगे फोन लगाई, अब अपने अम्मा के देई सच्चाई बताए कि हम कहाँ आया है। क्या जाना है इतना सुन के अम्मा सब माफे कइ दे कि जहाँ करा चाहत रहन वहीं गए। नाहीं तो ई बुढ़िया एकर बेटी उटी मिलकर हम ऐसा फंसाए डरिहैं। बताए रहब तो हमार नैहर फिर से बन जाए, कम से कम जाए के नैहरे 2-4 महीने जूत वान कइ आवा करब। नाहीं तो इन्हें ऐसे हमसे फायदा उठाइए लागत है। होशियार होइ जा टिकुलिया, जान बचाए ले आपन। चल वह तिकड़म जौन सोचे है, कइ ले हिम्मत महतारी से बात करे का आपन। कहूँ फांसी तो दीहैं नाहीं, बतिये से मरिहैं, देहिया हथवा गोड़वा हिला तो मार नाहीं पइहैं, इतने दूरे है। और बतिया से मरिहैं तो सुन ले। का हो मने इतने देर तक तू बरबरात ही ना, टोनहिन ओनहिन तो नाहीं हो? नाहीं मम्मी, केकरे टोना मारब जेकरे लागी, लागे वालन के लागत है। देखे रे अम्मा, टिभोलियो बोले बहुत ये जानत ही। वह जौन कही है कि खाली गोरहर भर ही गढ़न के जनी नाहीं सुंदर है। हाँ, कही ना ये खाली गोरहर ही सकलिया कहूँ नाहीं नीक है। तो वह सुनावत ही कि टोनवा केकरे लागी जो मरबो करब। बड़े दूर के चली हो। अरे दूर के चली ना होती तो भाई के पटा पौती हमरे। तब और का, दूर के चली नहीं तब तो। चलो, सुन ली हमरे माई बहन फाइनल कहानी। खुद खुद हमसे पूछा चाहत रही, हमार जान बचा। पूछ ली इनसे, ठीक है। अब लाओ जाई हमहू कहूँ घूमी टहरी, छुट्टी मिला। जानी गई सब कैसे लाही इन्हें, ठीक है। लइका जाओ, बैठी ना रहो, बना डारो मंचूरियन। हमरे घर भर नाश्ता का शौकीन है, रकम रकम का नाश्ता सब कराना। जानत हो बनावे मंचूरियन कि नाहीं? जानी थे, जानी थे मम्मी, लागत है तोहर पेट खराब है। का बोले देखो, हींग परी, अजवाइन परी, मंगरैल परी, मेथी परी, सोधी हर्रा परी, काला नोनवा परी, तब बढ़िया बनी चूरन। तहार मंचूरन खाए के मन कहत है ना? हो देख रे बिटिया, ई का जानी गए, गजब भय नरक और कुछ नाहीं। अब बस उतारे भैया के शादी ब्याह भय होत, पढ़ी लिखी पतोह लाए होती, घर बहुरी जात तहार, तोहरे नसीबी में नहीं लिखी रही। मुजरो लोग, तोहरे लोग जहाँ जाबू तेकर नसीबे बड़ा नीक रही, मुँह चुनिया है। बताओ, मंचूरियन का कहत ही, तहार मंचूरन खाए कहत है, चूरन जान के बैठ गई। अरे लवण भास्कर चूरन बनाई दी थी, हमरे बहुत ढंग है, हमरे अम्मा तो घर ही बना के डिब्बी में धई लेत, अब खाना खाए के बाद दुई फाँका मार सूतत ही। तोहरे अम्मा सूतत हुई हैं, हियाँ चूरन के नाम नाहीं लइ जात है, मंचूरियन कही जात है। तो वह तो हमहू कही था मंचूरन खा कहत है तहार। अरे बाप, अरे वो चूरन नाहीं, दूसर चीज हुआ, नाश्ता हुआ, नाश्ता डिश। तब वो डिश एंटीना एंटीना तार वार हम नाहीं जोड़ पाइत। उ कुल हमरे भैया जोड़ देत रहे छत पर, हियाँ चढ़ के, हियाँ हम पतोह होई कैसे जाबो ना जोड़े। जा दादा, जीव कचवाई दिहु तू, भल भल नरक होई गए। अरे खाए वाले चीज कही जात है, समझू? तब जौन हम कही था मंचूरन खाए मन कहत है मम्मी के, उ चीजिया नाहीं हुए? नाहीं। तब ई कैसे बनी मम्मी? अरे पत्ता गोभी धरा है, जाओ बढ़िया कद्दूकस कर लियो, बेसन रही, soya sauce, chilli sauce, tomato sauce, कुल मिला के बनी, बढ़िया बनी। तनी भर अजीनोमोटो डाल लिहे वहीं। अरे बाप रे, आधा से ज्यादा चीजें नौवा नाहीं जानित कैसे परी का बनी। अरे गोल गोल रहत है, लाल लाल तरीके कलरफुल बनाए रहत है, बजरिया खाए नाहीं हो कबो का? हे गोलका, उ तो हमरे भैया लावत रहे रसौदारो सुखन को, दूनो हमरे खाए है। हाँ तो उहे जाओ बनाए डारो। भैत तोरे के तो मियानू चूरियन कहो का, तोरे लोग के खुदे नाहीं ढंग रहा कहे। ओका तो हम खैले है, बनाए ले जाबे। ठीक है, तब जब जान गए तो जाओ, जाओ बनाए लो दादा, कहो तोहरे आगे हाथ जोड़ लिए, उठ परो। अच्छा मम्मी, जात है।